दुई, तीन, चार, पाँच, एक, छः। अरे जिज्जी, का भा ललका बहिनी, का भा? अरे जिज्जी, एक जनी कम हीन, छह जनी तो है हमरे, सात जनी कहाँ पूरा भहिन? ये बहिनी के बाकी बा हो अबहिन? अरे जिज्जी, बरसाती माई ना आई आहिन, अनी बाकी हिन अबहिन। कलुआ, या कलुआ, कलुआ। का भा अम्मा? अरे भैया, जा दौड़ के बरसाती माई बुला ला तो, जा। ठीक बा अम्मा, जात हई। अब जा बहिनी, मेहरारू तो घर से निकल ही नहीं जानते। एक मारे जिज्जी हम कल ही घास उस लिए आए रहन। अरे बहिनी, दूर दूरिया से झड़क जनाए उठा था। तो ना आई कि सबकेरे नहाए धोए चली आए, मेहरारू ना आवे चाहे। अरे भौजी मेकअप करत हुई नहाए धोए के अभी। तो टेम ना लागी। अच्छा तू बहिनी, हम तो झटपट नहाए, कपड़ा पहरन, बाल झारन, आई गया, देखो तुरंत। मेकअप ना सेकअप। अरे जिज्जी, तोहरे खातिर सब थोरो है कि जैसे तैसे भाग लिए। अरे बहिनी, बरसाती के माई के फैशनो तो हाई फाई है। अरे चुप मारे ना, चुप मारे, वो देखा आई गई ना। अरे बहिनी, सब जनी पहुँच गई का? हम ही खाली पछड़े रहन का लागत है। जा बरसाती माई, कब से हमरे अगुवरी थे तो हाँ, लेकिन तू अइबे नहीं की हो। अच्छा, देर ना करो, अब जाओ रंग बा लगा लियो, आओ बैठो। हाँ, लाओ लगा लिए। कहाँ बा रंगा? वही पछवा होई बहिनी, कटोरिया में पछवा देखो। अच्छा बहिनी, देखा कुछ भुलान तो नाहीं है। अगिरिया लाए हो जिज्जी, अगिरिया? हाँ, दखिनहा बहिनी, घिया बा गुड़ा, वही बनाए है नरियरिया। और जिज्जी, अगरबत्तिया के मन सुलगई, अगरबत्तिया? ई मालू काट के धरन बहिनी, आधा आलू बा। हाँ, तब बढ़िया बा जिज्जी, बढ़िया बा। चला जिज्जी, टीका टाका, हम लगा लिहन रंगा। ओम गण गणपते नमः, ओम औसानी माई नमः, ओम दुरदुरिया माई नमः, ओम सात सुहागन नमः। करी हो हम पूजा तोहार हो औसानी माई, करी हो हम पूजा तोहार हो औसानी माई, करी हम पूजा तोहार हो दुरदुरिया माई, करी हम पूजा तोहार हो दुरदुरिया माई। आवा आवा औसानी माई, आवा दुरदुरिया माई, आवा आवा औसानी माई, आवा दुरदुरिया माई। करी हम पूजा तोहार दुरदुरिया माई, करी हम पूजा तोहार दुरदुरिया माई। बोला औसानी मैया की जय हो। बोलो दुरदुरिया मैया की जय हो। चला बहिनी, खिसवा केहू कहत जा हो। हाँ, हाँ, कहा बहिनी, कहा केहू जनी खिसवा। हाँ, हाँ बहिनी, हाँ, हाँ, कहत जा केहू जनी खिसवा। हाँ, हाँ, शुरू करो औसानी माई खिसवा। ये बहिनी, वही तुम्हें कहा है, तू उन्हें कहो, सब जने ये कहो, ये करबू। मने जेका आवत तो काहे नहीं कहत है? बरसाती के माई कहे नहीं जानत बढ़िया बढ़िया खिसवा। मने ये देखो बहिनी, इतना दिन के बीच में खाली हम ही कहत है औसानी माई खिसा। एक नाते तुम्हें बुलाएन बरसाती माई खिसा कहे के नाते। कहा खिसवा, कहा। जाओ जिज्जी, हमरे आवत हम फटाक से कही दबा खिसवा, औसान माई के मनो ना का देत हन। चला जब केहू के नहीं आवत तो हम ही कह देत है एक ठो नीक बेकार खिसा। हाँ, नहीं ते नखरा देखावत जात हैं सब जनी। हाँ, कहो दखिनाही, कहो, तहीं कहो। हाँ जिज्जी सुनो, ओ उकारी भर्यो। हाँ, हम उकारी भरत है, ते कहो दखिनाही, कहो। जिज्जी, एक जनी रहिन बूढ़ा माई। अच्छा बड़की जिज्जी, ई हूँ का हुआ? अरे दखिनाही, उकारी भरत है, उकारी। अच्छा जिज्जी, ये मेर उकारी भरी जात है, कह दियो हूँ। अच्छा, यस कहे के बा। हाँ जिज्जी, अब ठीक से उकारी भर्यो। तो जिज्जी, बूढ़ा माई के एक्के बेटवा रहा। और जिज्जी, बूढ़ा माई रहिन बहुत लालची। हाँ बहिनी, बुढ़ेवे रहा थी ना काठू ऐसे लालची। तो जिज्जी, समय भवा लड़िका के बियाह करे के। औसानी माई के माया देखो जिज्जी है कि बेटवा के बियाह गरीबे घर के बिटिया से होई गया। तब तो बूढ़ा के ऊपर बज्जर पड़ गयो ही बज्जर। हाँ बहिनी, बूढ़ा लालची तो रहबे किहिन, उनके तो कुल सपना माटी मिल गया हुई। अच्छा तो जिज्जी, बियाह गौन निपट गया, पतोहिया घरे रहे लागी। तो जिज्जी, बूढ़ा का करे, पतोहिया के राशन पानी नापे नापे दे बनावे के। आहि रे मोरे मैया, ऐसे से बुढ़ियन के घेचा दबा दे मरी जाए। अरे बहिनी, ई कुल पहिले के जमाना में होत रहा, अब के बूढ़ ऐसन कई दिए तो पतोहिया एक्के दिन में घर छोड़ के भाग जइहैं। अरे ई ना कहो बहिनी, बहुत बहुत बूढ़ अभी नहीं ऐसन रहिन। अरे उखरी पर ऐस सास, लेकिन बड़की भौजी हमारे बूढ़ा ऐसन आए ही ना। हाँ, हाँ, जुगुर छल्ला बहिनी, एका तो पूरा दुनिया में जानत ही कि तोहार बुढ़िया बहुत नीक ही। दखिनाही मार दीस मौका पे चौका। ए दखिना बहिनी, तू खिसवा आगे कहो। तो जिज्जी, एक दिन बूढ़ा घरे आई गे मेहमान, सबके खियावे पियावे में कुल खाना होई गे खतम। अब पतोहिया खाई कि नहीं पाइस बेचारी। आहि रे मोरे मैया। हाँ, हाँ, तब का भा दखिना बहिनी? अरे जिज्जी, होई का, बेचारी घर में कहूँ यहाँ जाती, कहूँ वहाँ जाती, भूख के मारे रहाई से नहीं होता कहूँ। हाँ, हाँ, दखिना बहिनी, तब तो जिज्जी राशन पानी तो रहा नहीं बाहरे एक्को। हाँ, हाँ, बूढ़ा तो ताला मारे रही ना। हाँ जिज्जी, तो परथनी की पिसान धरे रही पतोहिया। हाँ जिज्जी, बूढ़ा के एक ठो भैंसियो लागत रही। अच्छा, अच्छा। और जीजी बुढ़िया बटुली में चिन्ह लगा के धरत रही दूध धीके के। अहि रे मोरे मैया। हाँ, हाँ, कि यस ना हो कि पतोहिया निकार के पी ले दुधवा। हाँ बहिनी, हाँ, इहे बतिये रहा हुई। अच्छा तेरे बूढ़ी के सत्यानाश हुए। हाँ, आगे का भा दखिनहा बहिनी, आगे का भा? तो जीजी पतोहिया के भूख के मारे रहाइस नाई रहा। का करिस बेचारी, उहे जौन चोकर के पिसान धरे रही, उहे सान लिहिस। और जीजी बनाए लिहिस भौरी। जीजी लई जाए के दूध के बटुली में लकड़ी लगा के टांग दिहिस। जब होई के तो अपन खा लिहिस पतोहिया। हाँ बहिनी, तब बेचारी कहूँ भूख मिटा होइ जाए। हाँ तो जीजी जहिया पतोहिया ना पावे, खाना खाए खतम होइ जाए, तहिया भौरी बनाए के वही दूध के डार दिया, होइ जा तो खा ले निकाल के। ऐसे ऐसे मने दिन बीतत रहा, बीतत रहा, बीतत रहा। हाँ, हाँ, कहे जा बहिनी, कहे जा। तो जीजी एक दिन बूढ़ा गइन खेत में घासी के, पतोहिया घर भरे खाना पीना दिहिस, फिर कुल खा बोराई गए, फिर पतोहिया नाई पाए होई खाए के। हाँ, हाँ, उहे भइबे किहा। हाँ, तब का भा दखिनहा बहिनी? तो जीजी होई का? फिर बेचारी भौरी बनाइस पतोहिया, और ले जाए के वही दूधे में डार दिहिस। लेकिन जीजी इहे देखा भगवान के माया, जैसे दूधवा में पतोहिया डारिस भौरिया, तैसे बुढ़िया आई गई। अरे मोरे मैया, तब तो बुढ़िया जान गई हुई। हाँ, तब का भा दखिनहा बहिनी, तब का भा? अरे जीजी, डर के मारे पतोहिया बेचारी सिट्टी पिट्टी गुल होई गई। अरे मोरे मैया, गजब भवा। हाँ तो जीजी, पतोहिया अवसानी मैया कथा सुने रही कहूँ एक दाई। हाँ, कहे जा दखिनहा बहिनी, कहे जा। तो जीजी पतोहिया जोड़िस हाथ और मनाइस अवसानी मैया के। कहिस, हे अवसानी मैया, कौनो चमत्कार ऐसन करा कि हमार बुढ़िया जाने ना पावे, जाने ना पावे कि हम भौरी छोड़ के दूध में खाई था। हाँ, तब का भा बहिनी, तब का भा? हाँ तो जीजी अवसानी मैया कई दीन चमत्कार। हाँ बहिनी, कई दिहे होइहैं चमत्कार। अवसानी मैया के महिमा बहुत अपरंपार है। हाँ बहिनी, तब का भा हो? बूढ़ा खेत से आइन घास रही के, तुरंत हाथ गोड़ धोइन, गइन तुरंत ये दूध दिए खे। हाँ, कि कहूँ पतोहिया पी तो नहीं ली दूधवा। देखा ये बुढ़िया भतार काटी के। हाँ तो जीजी बूढ़ा जैसे बटुली उठाइन, तैसे वही खन्न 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 कुछ बाजे लाग। ये बहिनी, भौरिया पाई गई बुढ़िया का? नाही जीजी, अगर सुनबू तो। हाँ, हाँ, कहे जा दखिनहा बहिनी, कहे जा। हाँ तो जीजी बूढ़ा दूध उल्टे दिहिन, तो देखे उहे भौरी सोना होई गया रहा। अरे बहिनी, बूढ़ा तो खुश होई गए सोना देख के। ओ है ये है, बूढ़ा लालची रहबे किहेन। हाँ तो जीजी बूढ़ा पूछे लागिन पतोहिया से खोदी खोदे। जीजी पतोहिया रही दिल के साफ, झूठ ऊठ वो बोलत नहीं रही। तब तो बहिनी भौरिया वाली बतिया बताई दी होई पतोहिया। हाँ जीजी बताई दिहिस, कहिस अम्मा जब हम भुखाई जात रहे और तू चली जात रहो जब बाहरे, तो हम यह भौरी बनाए बनाए दूध में डाल के खात रहे। और आज जैसे छोड़न तैसे तू आई गई। नहीं अवसान मैया के हाथ जोड़ के प्रार्थना करे है, तो अवसान मैया चमत्कार किहे ही नहीं। तब का भा दखिनाही? हाँ तो जीजी बूढ़ा पाई गई, उतना सोना होई गई खुश। वही दिन से पतोहिया के माने जाने लागिन, घर दुआर बनवाए लिहिन और गाड़ी घोड़ा खरीद लिहिन। हर बीफे के सात सोहागिन नौत के दूर दूरिया चबवावे लागिन। अपन राजपाट होइया बूढ़ा के। बोला अवसानी मैया की जय। दूर दूरिया माई की जय हो। चला बहिनी, खिस्सा तो पूरा होइगा, अब एक आध गानो गाइ देत। नहीं, जुगुर छुल्ला बहिनी गावे। हाँ, हाँ, सहरवा मॉडल गावत है जुगुर छुल्ला बहिनी। गावा हो, गावा जुगुर छुल्ला बहिनी। अरे बड़की भौजी, हाँ, लागत है तू हमसे गाना गवाई देबू। महिमा तोहार बाबा खानी अवसानी मैया, महिमा तोहार बाबा खानी अवसानी मैया, सबका त दिहु मैया धन दौलतिया, सबका त दिहु मैया धन दौलतिया। हमहू के देबू तब जानी अवसानी मैया, हमहू के देबू तब जानी अवसानी मैया। ये हो अवसानी मैया, ये हो दूर दूरिया मैया, ये हो अवसानी मैया, ये हो दूर दूरिया मैया। महिमा तोहार।